मतलब कहाँ घूमे के प्लान है तो है फिर? हम तो हुआँ जाबे मनाली, जहाँ बर्फ पड़त है। अच्छा, ठीक है। ए, 5000 रुपये पेनिया कहाँ चुरावत है? पेन ना चुराओ, साइन करे बिना ले। अच्छा, साइन करे। हाँ, ये आई पेन 5000 के हुई? हाँ। हाँ, एक पेन 5000 या देखा ले यहाँ। यही 8000 के है, यही। कुछ खासियत है? मतलब बिना चलाए चलत है। अच्छे। अरे बताओ तो, बहुत पैसा है मेरे सब पास ना, कितना जने के जोड़ी दे, हजारन पर, 2000 मनई जोड़े है हम सब। साहेब। बोलो। ये गांव में बहुत लौंडा है। हाँ, गांव तो बड़ा दिखाई दे रहा है। तो ज्वाइन हो सकत है गांव में? अरे हो सकत है, का करो, ठीक है। ये गांव में बहुत फायदा होई, चले ज्वाइन करा जाए। ये है? हाँ। जानता है, स्कीम ढंग से मतलब बता दे। हाँ। अरे जहाँ हम बताए बाबू का होगा थी, वहाँ बताऊ बे। हाँ। अगर मान लो ना बताए पाए तो वहाँ आप बताइए। ठीक है, हम बता दे का करे। हाँ। चलें। साहेब। हाँ। यहू घर में एक जने रहत हैं, बुला ली, ज्वाइन कर लीजिए। हाँ, बुलाओ। कहो भैया, हियाँ आवा तनिस तो। हाँ भैया, का बा? का तू खाना ना खात रहे का, हमका लागत? ना, खाना ना खात रहे भैया, हमरा खात रहे। अच्छा। हाँ। तो कहते हमारे सर हैं नेटवर्क मार्केटिंग वाले। तो सर, स्कीम समझावा इनका। और बेटा? ठीक है साहब। यानी हमारे साथ कुछ काम करोगे? अगर परते में रहे सर जी, काहे ना करब, कइ लेब। परता तो मिलेगा तुमको। जैसे मान लो कि अगर हमारी कंपनी के ऐप से कौनो भी छोटा बड़ा सामान खरीदोगे, 40% छूट मिलेगा तुमको। और कंचित 8-10 आदमी जोड़ लोगे ना, महीने की 10 लाख की इनकम होगी, इनकम। इनकम होगी। हाँ। इनकम होगी। और आप ना जैसे थार, फॉर्चूनर, स्कॉर्पियो, BMW car खरीद सकते हैं। बस ये सही कहा था भैया। एमा कैसे कैसे प्लान है? एमन है ना, 1000 रुपये शुरू है। हाँ। हाँ, 5000 ताईं है। 5000 ताईं, मतलब का कैसे, मतलब 1000 रुपये दे के बाद का करे के होए? 1000 रुपये देइहैं तो आपके ज्वाइनिंग होए। हाँ। हाँ, तो ज्वाइनिंग होए तो आपके नंबर लागे, फिर आपके नंबर पे मैसेज कइ उठे और ऐप के लिंक मतलब कि प्रोवाइड कइ उठे आपके नंबर पे। बताइए, सही कहा था भैया, एक अपने बाबू से पूछ ली। टाइम नहीं रहत एके ज्यादा, फिर चला जाए तो के आए ज्वाइन करे। बताइए, सही कहा था। 6 महीना में एक बार आइत है। नहीं, हम सोचे थे। 6 महीना, अगर आप जैसे 6 महीना बाद अउबे, ओकरे बाद लेट कर दिए तो आपका ढेर नुकसान हुई जे। बेटा, अगर मनई बने के है तो अपने बाप से कुछ जिन पूछा। अगर ना बने के है तो अपने बाप से पूछा। नहीं, हमका मनई बने के है। हाँ, तो बड़ा आदमी बने के है तो बढ़िया से का अथी लावा, 1500, 1000 रुपये जौन होए, 5000 ज्वाइन करा यार। हम तो कहते बेटा, 1500 रुपये वाला। BMW तो लेके है कि ना लेके है? लेके है भैया, पर हमरे के यहाँ चकरोट है, BMW ना, हमका स्कॉर्पियो लेके है। तो यार, स्कॉर्पियो ला यार, ज्वाइन करा यार, ये लगते हैं यार। रुक जाओ ये भाई। देश के यार भविष्य है तू सब। 600, 700, 800, 900, 1000 है, यो है। लावा 1000 वाला ज्वाइन करा, कुछ दिन बाद और दे, और बड़ा ज्वाइन हो जाबे। चलो ठीक है साहब, पर एका जौन आटे बाबू दे रहे हैं, खाद लाग गए, हम छीटे भी ना। अरे यार, ये सब खाद यार हमारे ऐपवा में है, अवेलेबल है, ऑनलाइन में का 40% छूटो मिले तोका। कब? हाँ, हमारे मतलब कि ऐप में ना हर प्रोडक्ट अवेलेबल है। ऐसे करे, ऐप डाउनलोड के खदिया ऑर्डर कर दें, एक अरे, प्लान अबहीं नहीं, जब हियाँ से जाबे, ऑनलाइन होए कंप्यूटर से, ओकरे बाद खुदे मैसेज आई जे तोरे के। नंबर लिखा त आएगा सर हमारे, नंबर लिखा। एक मिनट, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर। इसमें तो ये लाल स्याही का है, ये काली स्याही, इसमें स्याही खत्म है। सर जी, नंबर निकालते हैं। पेनम कोनो राज है का? अरे बहुत राज है, ये हमारे सर हैं सर, 5-5 हजार की एक एक पेन है, 5-5 हजार की। हाँ, नाम बोलिए अपना। मनोहर वर्मा। मनोहर वर्मा। 1000 वाला ज्वाइन करा, बाद में ज्वाइन होबे और ना महंगा वाला। हाँ, महंगा 5000 तक का जात। हाँ, प्रॉफिट वाला इनका करा, आगे बढ़िए। प्रॉफिट वाला। हाँ। Mobile number? 6082। Mobile number बोलो। हाँ, लिखा। 6082। 60? इस शुरू में जीरो है भैया? नहीं, मतलब 6082। अच्छा, 60, 60। मोबाइल नंबर हो गया। 82। हाँ, और? और लिखा है? और अगवा नंबर और लिखबे। 3542। हाँ, 3542। 3542। और? 15। बस। चला, तो शाम ताई ज्वाइन लेटर आ जी, मतलब कि वो मैसेज। ठीक है साहब। हाँ, तो ठीक है, तो एकदम जोश अंदर भरे रहा, मनई के जोड़े रह जा बराबर, आए? ठीक है, देखा हम बिहाने जोड़ लेब मनई। हाँ, ठीक है। जितने हिम्मत बनबे, उतना आगे निकलबे, इतना जान ले। ठीक है सर जी। ठीक है। ठीक है, चला साहब। चली जल्दी जल्दी मनई जोड़ी हमहू। सर, बहुत बड़ा घर है, हमका लागत है। घर तो बहुत बड़ा है। ज्वाइन होइहैं हमका लागत है, पता ना ज्वाइन होइहैं कि ना यार। अरे हो सकत है इनका, लेकिन बुलावा देखा। छोट मोट होइहैं थोड़ी जगह, घर तो आजकल सब बनवाए रहत हैं। घर तो मान ले दुनिया बनावत है, आखिर बुलाए ले, पता कर ले। ठीक है, आवा चला हुआ। चलो। को भैया, आ क्यों? आवत तो तनी से बाहर। का बा साहब, कहीं से लगा था? ससुर नाती हम बड़ा ही, तू बैठ गया जाके। का भैया? साहेब, ऊ का था भैया? हाँ। ओ, हमार सब नेटवर्क मार्केटिंग वाले ही। हाँ। अपने कंपनी में मतलब कि मनई जोड़ित है। अच्छा। हाँ, तो ओमन जैसे आप जैसे जुड़त हैं, हाँ। तो आपके फायदा बहुत होई। अच्छा, 1 मिनट रुक जाए, कुर्सी ले आओ रखी। बैठे फिर इत्मीनान से हमका समझावें। बैठे साहेब। हाँ। हम खड़े होइ जाते हैं। का बा साहेब, फाट के का? नहीं यार, पानी लगा था इससे। अच्छा। बैठो। हम खड़े होके बता दे। तो जानता भैया, हाँ। हम सब अपनी कंपनी जैसे मनई जोड़ब, जैसे आपका जोड़त ही, हाँ। तो जैसे हमारे सब स्कीम है, 1000 से लेके 5000 ताईं ज्वाइनिंग है। अच्छा। अगर ज्वाइन होइ जाता है, तो का होगा थी आपके, जैसे हमरे कंपनी के एक ऐप चलत है, ओसे अगर आप सामान मंगाइए, 40% छूट मिले। हाँ। अगर आप मनई जोड़त हैं वही ऐप से, तो का होगा थी ना, आपका लाख, 2 लाख, 8 लाख ताईं महीना के रोज, मतलब कि पेमेंट बाय महीना महीना पे। अच्छा। हाँ, तो आप जाई का होती फॉर्च्यूनर, थार, स्कॉर्पियो, BMW, Audi, लेम्बोर्गिनी वाली गाड़ी बढ़िया। चाहे जौन गाड़ी, हर गाड़ी खरीद सकत है, हर गाड़ी खरीद सकत है। अच्छा, ट्रेनो? एहन हाँ। बोनसो बहुत मिलत है। हाँ। हाँ, 5-5, 10-10 हजार बोनस मिलत है। कमो तो यार सही बतावत है तुसे। हाँ साहेब। अच्छा। और हमरे कंपनी में मतलब जौन ट्रेनिंग चलत ना, हाँ। ओ जौन लाइनियो मिलत है, अपने घरे जोड़ के ओकरे बाद ज्ञान तो मिला दे बस। अच्छा। हाँ। ई प्राइवेट वाला बतावत है। अच्छा, तो हमका जानता हम के ही? अरे भैया, जाई जे हो बे यार, एमन सबके ज्वाइनिंग होता है। जाने वाली कौन ये बात आ रही है? कौनो बड़ी बात नहीं है, एमन ज्वाइन हो जाए, बढ़िया से कमाई होए, आगे बढ़े, मतलब कि वो है कि नहीं अंदर आपकी ज्वाला में। अगर मनई बने को, हाँ। हमारा सब कहा करा भैया। अच्छा। हाँ। हम ही पुलिस विभाग में दरोगा, समझे? हमका ज्यादा ज्ञान न बतावा, समझत हा कि नहीं? नहीं, लई चल के हवालात में बंद कई देब ना, समझ में आई के? साहेब, लेकिन हम सब ना कौनो फ्रॉड ना करत ही। अच्छा। आप जानत होबे कहीं नेटवर्क मार्केटिंग, गूगल पे सर्च कर ली नेटवर्क मार्केटिंग। हम सब कुछ समझत ही, लेकिन हम ड्यूटी करी थे, ई सब हम ना कह पाउब, समझा कि नहीं? आपके घर में केहू भाई होए या केहू कहू भी होए? अरे तो भाई होइए तो ये नेटवर्क मार्केटिंग करिहैं, हैं? कौनो अधिकारी ना बनिहैं? बतावत हा, उड़ा टका झराझर पूरा बतावत हा। तो भैया, एक काम बा हमरे अंदर। का? हमरे कंपनी के ऐप से कौनो सामान जैसे लेता है, हाँ। तो ओमा 40% आपको छूट मिले। अच्छा। और महीना का 10 लाख, 20 लाख वेतन मिले आपका। बताए तो साहेब, उहे हम ये सब है। उहे ना बतावत हा। ये उल्टा सीधा खुदे बतावत हा तू। तो जैसे हो ना, हमरे ऐपो में ना हर सामान में हर अवेलेबल है। अच्छा। खाए पिए वाला, पहिरे वाला, खेते बाड़ी वाला, सब कुछ। दोनों जने खड़ा हुआ पहले। का बा साहेब? अरे रुका तो। हाँ, तू खड़ा हुआ। हाँ। का हमरो, मतलब कि उम्हर नौकरी लगवाई है का? नौकरी ना लागे। जी। असल में थनवा में भेज दी नहीं, हाँ, तो हाँ। कद जने उठा लिए भाई टक से। अरे हुआँ ढेर हाँ करावे वाले। अच्छा, करावे वाले। हाँ। हम सोचे चालान मारे। यहाँ चालान का मतलब ये लई जाइए ना, तो वहीं हवालात में जब लतियइहैं, तो फिर वहीं करे सबके। देखा, ये तो ओकर रोकत है कि मतलब बड़वार घर आन के घरे जिन चला। अरे तो बड़वार घर आत का करबे तुसे, हाँ? साहेब, लेकिन हम सब कौनो गलत काम नहीं करते ही, हमन ज्वाइनिंग होत है, कमाई होत है, फ्रॉड वाला काम ना बाटे। अरे साहेब, आपको फायदा होत है, अगर करो तो हमसे तो। फायदा नुकसान हमका ना बतावत जा, यहाँ से निकलत जा बस। उ प्राइवेट ना, ई लाइसेंसी है। रुका, बुला देते ही। अच्छा, हे साहेब, चल, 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 चल। चल, चल। चल आया यहाँ। अरे कुछ हमका स्कीम समझावा, हमरे समझ में आए तबे जुड़ब हम यार कंपनी से। यार भैया, स्कीम समझावे के मतलब यह आटे, हाँ। अगर हमरे ऐप से कौनो सामान लेत हा, अच्छा। 40% आपको छूट मिले। हाँ। और जैसे दो चार 10 मनई, 15 मनई और जोड़ लेत हा अपनी तरफ से, अच्छा। तो 10-20 लाख महीना के मिले फायदा। महीना का है? महीना के 10-20 लाख कम से कम। कहो, कंपनी इतना पैसा देती है, मतलब ये तो फ्रॉडो हो सकत। फ्रॉड ना भैया, आप गूगल पर सर्च कर देख सकत हैं। मान लो तो सब भाई पैसा खाए खाए भाग गए, तो कहाँ हेरब तो सब? अरे भैया, अरे नहीं भैया, नंबर ले ले यार, बिल्कुल यार। अरे नंबर बंद कर सकत है ना यार आदमी। आईडी दिखाई दी, और का चाहिए? सर जी। लाइसेंस बना है एक है। हाँ, बोलो। कहते हमारा स्कॉर्पियो ना हमका मिले ना? बेटा, मिलेगा। अरे यार, मिले यार, सब्र रखा, पहले मैसेजवा तो आवे द्या, जाए द्या हमका तक कंपनी उ ऑफिसवा में। तो का एमा कैसे कितना पैसा लागे जुड़े बरे? एमन 1000 से लेके 5000 तक है। 5000 तक आ, चाहे 1500 कराओ, चाहे 2000 कराओ, चाहे जितने कराओ, इच्छा जितने को होए। फायदा कौने में है सही? फायदा सब ज्यादा सबसे ज्यादा 5000 वाले में है। हाँ। 5000। अरे, तो हमका कई जने के जोड़े के पड़े? तो चाहे जितना जने जोड़ा, जितना जने के जोड़बे, उतने फायदा होई ना। वो आपन इच्छा है। वो हम सुने जे ज्यादा आदमी जोड़ब, तो हेमा घूमे में कोनो टिकटो मिलत का? नैनीताल बढ़िया से, का ओका कहल जा, वो रखी पड़त बर्फ हुआ। जूही चावला। जूही चावला ना है तो हीरोइन यही, शिमला बोलत ही। हाँ, हाँ, अच्छा, हाँ, हाँ, शिमला भवा, कश्मीर भवा, लद्दाख भवा। आप गद्दारी करता सर जी हमरे साथ। का भा? हमका घूमे वाली बात ना बता रहा, टिकट मिले मनई जोड़े पे। अरे यार, मिले यार, गलती होइ गई। यार बेटा, तुम पैसा बढ़ा दोगे इसमें, 5000 करवा दोगे ना, तो तुम भी टहरोगे। हाँ, 5000 वाले में घूमे टहरे वाला, 1000 वाला तू कराए यहाँ। ये तो है 1500 वाला। एक मिनट। ई का बा? फोटो खींची, मान ला छोड़ भागत आत, हम पहचाने बरे की धरे रही ना। बिल्कुल, धइ ले, कौनो दिक्कत कौनो टेंशन ना है ना। चला। भगाइला आदमी थोड़ी के भाई हम सब। अरे भाई, जब कंपनी खोले ही तो हम तो कहते भैया, 1000 रुपये वाला करावा। हम 5000 वाला कराऊ। गद्दारी करता अब तू। मतलब का सोचता, तू ना घूमे वाला कराया, तेनो घूमे वाला ना करावे? 5000 है। ठीक है, नाम बतावा। भगेलू। सर जी हो, यहीं रुका रहिए, हम जाते बाबू से 4000 रुपया और मांग के लावे। जल्दी आया। सर, आपसे एक ढक्कन नहीं खुल रहा पेन का। अरे भाई, फुटबॉल लग गया था अंगूरी में ना। अच्छा। भैया, नाम बताइए अपना। बताए तो कह दा, बताई भगेलू। भगेलू। पता? पता ही है यार। अच्छा। का? अरे हियाँ ना कहते, हमारे घर में तो यह है पता चौबेपुर। अच्छा, अच्छा, ठीक। हाँ, हियाँ जमीनी में देखा था। ओ, मोबाइल नंबर? मोबाइल नंबर ना बताऊ। काहे का? भैया, मैसेजो वही पे है ना? मैसेजो भैया कहाँ जाए फिर? ऐस ना है, मैसेज ना है जानता है? हाँ। ऐप का लिंक कैसे भेजा, कैसे शॉपिंग करबे फिर? अच्छा, हाँ, सही कहता है। लिख दे, अच्छा, अपने हाथे। अपने हाथे डाल दे। सिग्नेचरो कर दही सामने। ठीक है। फिर गद्दारी करता, हमसे सिग्नेचर ना कराए रहा। 1000 वाले में ना आया भैया वो। ला 4000। अच्छा, आइए। 4000 पूरा है? 5000 वाला करे ना हो गए। मतलब कहाँ घूमे के प्लान है तो आए फिर? हम तो हुआँ जाबे, मनाली, जहाँ बर्फ पड़त है। अच्छा, ठीक है। ए, 5000 वाले पेनिया कहाँ चुरावत है? पेन ना चुराओ, साइन करे बिना ले। अच्छा, साइन करे। हाँ, ये आई पेन 5000 क्या हुई? हाँ, एक पेन 5000 या देखा ले यहाँ। यही 8000 के है, यही। का, कुछ खासियत है? मतलब बिना चलाए चलत है। अच्छे। अरे बताओ तो, बहुत पैसा है मेरे सब पास ना, कितना जने के जोड़ी दे, हजारन पर, 2000 मनई जोड़े हैं हम सब। चला ठीक है, मनई जोड़ब, हाँ। हाँ, बिल्कुल। कहते भैया, हैं? तू हमसे जुड़ जा, हम तोसे जुड़ जाए। नहीं, पागल है, तू घूमे पावा की? साइन यहीं करें, सामने। यहीं नीचे कह दे। अनाउंस करवा ले। तू यहीं कर भैया। ठीक है। तो आप सबके पास मैसेज पहुंच जाए, आप ही आप ऑफिस में जाबे। मतलब कितना देर बाद आइए? शाम ताईं वहीं पहुंच जाए हुए, लगभग 5-6 बजे ताईं। चला ठीक है। हाँ, मतलब कि लिंक कइ देब है नंबर सबके ना, तो आई जे। ठीक। मतलब हियाँ से कमरा जाब, ताला खोलब, अंदर घुसरब, तुरंत मैसेज आ जे। मतलब भेजबे तब आए ना? अरे, हाँ। हम कहे तलवा खोलबे तब आई। अरे, हुआँ सेमिनार हॉल में बहुत जने काम करता हैं, और इसी तरह कुछ दिन तुम सबका ऑफिस ज्वाइनिंग करे के मिल सकत कई जन। चला ठीक है। सर जी, जात जात एक और सवाल। का जी? हमार स्कॉर्पियो ना हमका मिल जाए ना? अरे यार, तू तो हमारा निकुरन चना चबवाए, हम मिल जाए। दो चार पहले और बीते द्या। अरे यार, महीना 2 महीना काम करबा, ज्वाइन करबा, दो चार 10 जने के यार, तो मिलेगी यार, अइसने मिले लागे यार। मारे हाथ में रखे हैं। कौन कुछ लेवल होत है, चला ठीक तो मिले।